सपनों के वह राजा, है हमरे दिल के वह राजकुमार, है हम वनके दीवानी बनब रे, है हमें आवे लागल वनके प्यार। ऐसा वनके चक्कर में आइब नाई, साला कुर्ता भी हुई फटा, है घटा सावन की घटा। हाँ। हे दीदी, अच्छा तू कवन मेर बियाह करबू? एकर मतलब? अरे हमार कहे के मतलब है कि जब हमरे लोग का शादी वादी होए लागी है जाई, तो तू कौन मेर लड़का से बियाह करबू? तोहे कस लड़का पसंद है दीदी? अरे भाई, जब हमरे बाप के गोड़ विकलांग है, पोलियो ग्रस्त है, खटिया धरे हैं, तो जहाँ कहूँ कह दिहे तहाँ जाब। और उहो जानते ही हो, तोहरे ही मम्मी पापा के सहारे हम हई, चाचा चाची के। तोहरे पापा के हाथ गोड़ सही सलामत है, घर पूरा वनही समारे हैं, तो जहाँ कहूँ कह दिहे बाबू तोहर पापा तहाँ चली जाबे। आखिर चाचा चाची तो है। हम तो बाबू लव मैरिज करब, लव मैरिज अपने पसंद से करो, सबसे अच्छा रहत है। जानती हो, जब लव मैरिज करब तो पहले से बातचीत वाल करी तो वीडियो कॉल करके घर वाले दिखाइहैं फोने में। अपने मन से करे मजा रहत है, परिवार और यार सबका वही वीडियो में दिखावा करिहैं। पहले से कुल पोल लिए रहब। बड़ी चलत ही संस्कारी बना दीदी, तोहार बात हमें ना पसंद असंद परत। अरे तो कहाँ हेरबू, कैसे हेरबू, कैसे पैबू अपने सपनों के राजकुमार का? हेरे म का हो, आजकल जब फोन हाथे में है, ऐसे ऐसे अंट संट नंबर लगाई और जहाँ कहूँ रॉन्ग नंबर लग जाए वही चाहे लागब। अरे बाप रे बाप, अब सुनो, ई तो बाऊ एन्हरे देखते देखत होई गई जवान। हाँ, एक जन से कही तो कहूँ बियाह गवन हियरो कुल जवान हो बैठी ही, अब हो देखो कुल अपने अपने आजी से इहो कुल बतुआत ही दादा कि कौन मेर बियाह करबू तू, कौन मेर हम, हमार कैसन रही। आ दादा, ई कुल विचार जब तक बिटियन के आवे लागे, ओसे पहले कहवाई देक चाही। लाओ, पहले कनपटिया जड़ दी। अरे बाप रे बाप, इतने जोर गलवा मार दिहू चाची उछरिया। अरे बाप, वो काहे, कवन गलती करेन? मने तू गलती नाई किहू, बैठ के यहाँ तू हमार बिटिया बिगाड़त हू को। अरे बाप, हमार मम्मी सुन लेही बात। मने तू तो बड़ी हो, तुम्हें और समझ होए चाही कि मने हमरे चाची के बिटिया हो, का हम बिगाड़ी ना। अरे तो चाची, 21 साल का तो फर्क है, 21 साल का तो उनसे बड़ी हुई। हम ना कुछ खोदन वोदन, अपने पहले गावत रही, मेरे सपनों का वो राजा, मेरे दिल का वो राजकुमार, हम उनके दीवानी बनब, हमें आवे लागल उनके प्यार। कोहो, तोहरे लोग के कुल बतकही सुन के तो हमरे जमीन से गोड़े तर से जमीन सरक गए। नहीं भागे दोनों जन यहाँ से। चलो हो, तू ही बिगाड़ दियो कुल। एक एक चीज हमसे तू जवाब सवाल करे लागल, मार दी चाची हम्मे। और जोड़वे साथे रहा ना, हम साथे ना देखे का पहले बता देत है। बाप रे बाप, अब जुग ना आए दादा। अरे तू कहाँ गायब रहती, तू तब से हेरत रहन। लौ तू चल, तू रुपया देते, तू साइकिलिया पंचर बनवाए लाइत। एक तो तोहारी आदत हमें बहुत खराब लागत है। सबके घर का मर्द मालिक रहत है, रुपया पैसा अपने लगे धरत है, और तू 10-20 हमें पकड़ाई के ओका मांगे लागल हो। हम तो वैसे मरित बाटी, आज हमें बहुत टेंशन होई है। अरे वो कैसन टेंशन हो? अरे जौन तोहरे अपाहिज भाई मुँह लंगड़ा के बैठा है, गोड़े पोलियो मारे है। अरे उनका बिटिया, अरे भरत ही अपने बिटिया को भला भाई से कुछ रही तो देख लियो, दिन नाक कटा के ना चली गई दोनों तो कहो का। तो उससे हम कही था कि कह दो बड़े जने कहूँ अपने बिटिया बियाह गौन हेर के ओका भाट दे। अरे यार, जब भाई हमार लंगड़ है, देखत ही चल फिर नाई पावत हैं, और घर का पूरा बेड़ा बेड़ान हम उठाए है, तब कैसे कह दिया, कहाँ से कह दिया, तू ही बताओ। तब तू ठेका लिया हो, जैसे उनका खर्चवा आनत हो, बैठ के खवावत हो अपने भाई का, वैसे एक चीज और सोच लो कि उनके बिटिया के भाई अगर वह नाई कहूँ हेरे लायक है, सक्षम है, तो तू ही कहूँ हेर वेर के ओका बांटो, ना जानत हो। नाही हो, कोनो बात होई के का? कुछ सुन लिहू है बड़की बिटिया के बारे में? हैं, कुछ सुन ली, वैसे बैठा रहो तो का नहीं सुनबो, कहियो तिड़ दी है दोनों के होगलाई का। जब बिटिया जवान होई जाए और उनके दिमाग में कुल आवे लागे कि हमार मर्द कैसे रही, हमरे सपनों का राजा कैसे रही, वैसे पहले महतारी बापे का उन्हें भाटे के सोचे के चाही कि कहूँ दादा उनका हाथ पैर कह दे। ई कुल विचार आवे से पहले। अरे यार, तो कहूँ क्यों जान पावत है कि कौने साल से उन्हन के कुल विचार मन में आवे लागी? अरे ना जानते, दोनों ही खटियो बैठे बैठे कहा थी कि हमार वाला यस रही, हमार वाला वस रही, तू कौन मेर लड़का से बियाह करबू, कौनो कहा थी हम लव मैरिज करब, कौनो कहा थी कुछ। अरे दादा, हम तो सुनेन दादा ही दादा, अरे बाप, वहीं जान पड़े जैसे धरती फट जाए, समा जाब हो। ना यार, जब इतना सुन लिहू तो बहुत अच्छा किहू हमें बताए दिहू। अरे हाँ बाप, हमहू होई तो जानब हमहू के जरूरी है। हम तो कही था ना, लाओ बड़के भैया के बिटियो के बियाहवा हेर हार के 2-4 महीना में कर डारी यही लगनिया। ना, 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 ई मेर बियाह कतई नहीं करे खाए कि पहले बड़े जने कह दियो, बस तो अधिक आदत ज्यादा पैसा वनी कुरमुंदन होई जाए, तोरे दाई बचपन करे। सुनो, यक्कै मड़े दोनों मिलिन के यक्कै साथे कह दिया खाए। और एक चीज कान खोल के और सुन लियो, अपने बड़के भाई के बिटिया के बियाह निराल दलिद्दरे के यहाँ करियो, जहाँ एकदम छपरा वपरा रहे हो, छपर कुल्ली में रहत हुआ कुल, और नशेड़ी भंगेड़ी रहे, दारू पिए, सुपार पान गुटखा खूब चबाए। आओ अपने बिटिया के बियाह खूब बढ़िया दुई मंजिला घर देख के करेव, दुई मंजिला कोठी लाके और टंकी संकी लाग रहे, छत पहिया पानी खर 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 खोल दे, मोटर गिरे लागे और पूरा घर प्लास्टर रहे, धूरी माटी ना चलत रहे कि बिटिया हमार जाए तो गोबरे लेके लीपे। अब अपने बड़के भाई के बिटिया कैसने जगह बियाह कर दियो, जैसे गोबरे लाला काच काच लीपे रोज, मटिए में चले मोरे। तो यार काहे अस करवावत ही, दुनिया काव कही कि अपने नीक करिन, बड़का भाई क मजबूरी रहा तो ओकरे बिटियो क भाँट दिहिन हर बार। अच्छा तू बहुत तू हो, ई बताओ कि इतना जिम्मेदारी तू उनके मूड़े पे लिहे बाट्यो, और उनका मेहरारू हरदम होशियारिये बूके निकुल में। और एका जान लो भाई, भाई में भाई चाहे केतनो नीक करे तो भाई बुरा होइ जात है। तो ऐसे नीक पहले काहे ना बुरा करो। हाँ यार, ई तो तू ठीक कहियो, चाहे जान दे दो, लेकिन भाई आगे चल के जब अपने मेहरारू के चक्कर में पड़ जाला ना, उन्हों भी थोड़े उठा ला, तो फिर सही बात है, अपना ही कहब सभे चलत है। हाँ, तो अपना ही कहब जब सभे चलत है, तो अपन अपन जिए सब सीख लेत है। एक ठो मड़ई उनके बिटिया ही, करवाई दियो अपन जाए। टिपाई हमरे लोग। और चाहे कतनो नीक करबो बौरा, तो देख लियो, चाहे तोरे साथे ऐसे होई, दुनिया तोहे ठग जानी। अरे तू टेंशन ना लियो, तू जैसे कहत ही वैसे वो काम भाटब, अब हमरे जिम्मे है। हाँ, एका जाने रहा अपने बिटिया खूब सुतार बढ़िया दामाद संस्कारी। और वकर निराल नशेड़ी। हाँ, हाँ, ठीक है, जाओ तू 50 रुपया ले आओ, पंचरवा बनवाई ली। लाई था हम, और निकल जाओ अपन यार, बार दो चार मनई से पूछो कि उनका बियाह गौन कहूँ बतइबे करिहैं। अरे तू टेंशन ना लियो, एक जने हाँ जानकारी कौन से पूछा, बेद नहीं बतौतो रहे वो बियाह। हाँ, तो मने वो है। नहीं, नहीं, बहुत ठीक कहत ही हमार मेहरारू। भाई, भाई चाहे जेतना नीक कहि दियो, लेकिन भाई बाद में बुरे जानत है। उनके बिटिया के बियाह हम निराल दलिद्र नशेड़ी के यहाँ कराई दियो, खाए के ना हटे। अरे आओ, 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 खरहरी बाबू, आओ। अरे कहो, कैसे यार, हमरी घर की ओर? अरे मर्दवा, आए रहन है, अब आई तो बैठी था, तब बताई अब। अरे ऊ यह कही था कि एक दइया हमसे मिला रहो तो हमरे बिटिया के बियाह बतावत रहो। हाँ तो करबे हो तो कह डारो, मी भाई ना आई है बियाह लड़को के। नाई तो यक्का के नाई, दोनों के जरूरी है। जौन हमरे बड़े भाई ना है, अपाहिज हैं, पैरवस लंगड़ हैं, उन्हों के बिटिया के बाबू हमरे ही माथे जिम्मे है हो कुल। तो सोची था वहू कह डारी। तो के हमार बिटिया, उनके बिटिया 1 साल का दोनों का अंतर है, तो यक्का हम मड़ाई सोची था होइ जाए सथवें। अरे तो हमें कौन भी साख था, वहू कह डारो का करे, हम बियाह को ना है, एक ठो और देखे है बाबू। सुनो, सुनो, ओ का बोले, जौन हमरे बड़े भाई के बिटिया बाय, अब यार तू हमार डिग्री तू असो तुझसे का छिपाई? वह बिटिया के बियाहवा कोनो नशेड़ी भंगेड़ी हेर दियो, जौन हरदम नशवे में रहे सार, जौने का दारू बिना एकदम चलबे ना करे, और दिन भर पान पुकार, सुरती, गांजा, मुँहा सारे के बंदे ना रहे। और जौन हमार बिटिया बाय, ओकरे लायक लड़िका खूब सुंदर, स्मार्ट, सुशील और धनवान आदमी रहे कुल, कम से कम दुई मंजिला घर वर बना रहे। और ओकर हमरे भाई के बिटिया वाला छपर कुल्ली टीना ऊना रहे, देख लो तो घिना लागे घर द्वार। अरे यार, तो ऐसन काम का करे करत हो, जवरवा काव कही तुहैं? देखो मर्दे, अब काव बताई तुहैं, भाई भाई में जनते हो, चाहे जतना नीक कर डारो तो एक दिन भाई बेकार होइ जात है। तो ई कुल तो दुनिया के रीति है बाबू, संसार में अच्छा देखो केहू का भाई भाई में निभा है, निभा हो तो बताओ। बाँट बखरा सबके होत है, चाहे केतनो प्रेम मोहब्बत वही कोखी से पैदा भय रहे, वही कोखी से महतरिया एक कह रहे, लेकिन देखो बाँट बखरा होत है कि नाहीं होत है? हाँ बोलो। हाँ भैया, होत है, होत है, होत काहे नाहीं है? तब वो बात का बात है। अगर ऐसा भाई भाई में निभावे करत तो के बँटता, सब एक काम ना रहता। तो यही तो सोची था कि चाहे केतनो नीक करब तो बेकार होइ जाब। हम केतनो मर्दवा सामी जानत हो, केतनो ईमानदारी से अगर बिटिया के बियाह कइ दे बड़की, मने अपने भाई के बिटिया के, तो गाँव भर यह कहिया आधा ठक्का धइ लिहिन। तो यसे अच्छा है कि हमरे बड़े भाई का चवन्नी ना लागे, ना वो खर्चा लगावे हमार कुछ, और हमार जस औकात है तस हम ओकर करब। अच्छा तो ठीक, हमरे समझ में आई गए। बड़की बिटियावा कती निराल नशेड़ी भंगेड़ी छपरा कुच्चम रहे वाले हैं, और तोहरे बिटियावा के दुई मंजिला मकान, और लड़िका कमासुत बढ़िया स्मार्ट सुंदर पढ़ा लिखा है। लेकिन एक बात है बाबू, बाद में कुछ बनी बिगड़ी तो हम कुछ ना कहो, हमार काम है बियाह बताई दिया, अपन अपने दिमाग से कह लियो। अरे यार, बियाह बताओ वालन का कौन गलती रहत है, उ तो किस्मत किस्मत का बात रहत है। तू ऐसे हीर के हमें बताओ बस। काहे से तहार आवा जाही कई जगह ही रहत हो, बहुत जगह तू जावा करत हो हरदम, तो तुहें ज्यादा नॉलेज है, कहूँ ना कहूँ पैबो। तोहरे बिटिया वाला तो हजार बियाह बा, लेकिन हऊ जौन बियाहवा कहत हो, वहमा तनी टाइम लागी। आ सारे, अब कुल यह जुग मा पियत उवत है मर्दे नशेड़ी, हेरे में कितना टाइम लागत है। ठीक है, तो तू चलो, तहार नंबर जानी थे, जैसन होई तैसन बताई देब तुहें। ठीक है, ठीक है बाबू, हुआं से रखे वैसे वही हिसाबन बस। हाँ, हाँ। हे, वह आवत है हमरे बहिनी के पापा। हे, अरे, कहूँ ठीक आयो? कुछ पता वता चला? अरे यार, कल्हियाँ गइबो किहान, ओकरे बाद में अब यह फोन कइके बताए दिन बियाह पटरिया के दोनों को खूब बढ़िया। अरे दादा रे, हम सुने का बड़ा एक्साइटेड है। कैसन, कैसन हो, कैसन पटरियान? राजकुमारी सुंदर संबंध दामाद मिल गए। अरे दादा, हम ऐसन दामाद चाहिए जौन हमरे बिटिया के बहुत सुखी राखें। अरे सुनो, सुनो, अपने बहिनी वाला बियाहवा, बढ़िया पक्का मकान दुई मंजिला, और घर मा फर्श वर्श बना है, सिहिर सिहिर होत है, हऊ कुल पल्ला लाग हो, जौने से मच्छरवे अंदर मा घुसरते नाहीं। हाँ? अरे दादा रे दादा, जलिया वाला पल्ला? अरे हाँ, वका मॉस्किटो डोर बोल जात है। मॉस्किटो माने मच्छर और डोर माने दरवाजा, मॉस्किटो डोर। हाँ रे दादा, जाने जाने चीजिंग ना हो, नाई सुने रहन कुल हमरे बिटिया घर मा लाग है। और, और? और जानत हो, बाथरूम में मा सावर लाग है, और खोल दियो तो झरझर झरझर वही तरह नहाओ। हाँ रे दादा, सुअर उअर लागे। ऊ, का बोले, खानो वानो खाई? हाँ, हाँ। अच्छा, बिटिया के बियाह जब होइ जाए, तब दाई तुहाँ चलब टहरा लाइब, कुल देखा देब कैसन का होत है। ऐसा पलक लाग रही, चुट्ट से खोला, ओकरे बाद लोहे का स्टील के रहत, झरझर, झरझर ऊपर पनिया गिरी, झरना यस। ए, अच्छा, जैसे चलनिया में पानी डारो तो नीचे बूंदे बूंद, छा, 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 वैसा ना? वैसा, जैसे जान लियो तू। और कुछ बता रे दादा, ई बिटिया बड़े अच्छे घरे पहुंच गए। उनका वाला बताओ क्यों? मिला वैसा जैसा कहे रहा? अरे यार, पहले अपने वाली के सुन लियो ना, तब उन्हों के सुनाई था। हाँ, हाँ, वैसे मिला है, निश्चिंत रहो, जैसे तू कहे रही। हाँ, गठा तो तब गठा, मजा आई, बहुत बढ़िया। लेकिन हम अपने बिटिया वाला फिर से बताओ, थोड़े कहूँ जौन कुछ बाकी हुए। अरे बर्तन वर्तन भुईं मुईं बैठ कर आए माजे क अपने बिटिया के। अरे वॉश बेसिन लाग है यार, वहीं कुल बर्तन एक लागे भर दियो, खरखार खरखार माजो, दुई दुई टोटी लाग है, मोटर एक अलग, टंकी एक अलग। आ ओपन किचन है, हऊ पुरनके जमानवा घत किचन ना कि पल्ला बंद कर दियो, ओपन एकदम खुला खुला, जौने में दरवाजवा ना लागत। अरे दादा हो, इतना कुल देखे से पहले हम मरे कही थे, मारे खुशी जान पड़ता जैसे मर जा। अरे तो मरी जाबू तो बिटियो के सुखा कैसे अँखिया से देखबू? और सुनो। अब धन दौलत ना सुनाओ, हम बहुत जान गए कि हमरे बिटिया के घर में बहुत कुछ है। हे, अब हमें ई सुनाओ कि हमरे दमादऊ कैसन है? अरे दमाद, दमाद तार एक ठो इलायची नाई कूचत हाँ। पढ़ा लिखा, होशियार, बड़ मनई यस, चार मनई का हंसे वाला काम नाई करत हाँ। अच्छा हो भाई, बड़की वाला? अरे भाऊ, ओकर तो कहौ ना, टीने घर, गन्हाउर के दुआरा, और जानत ही, दिन रात साला वही नशवे में बुड़त उतिरात हो, मुँह मा पान, पुकार, सुपरिया का मिनट मुँहा सारे खाली नाई रहत हो, दारू ना मिले तो ओकर दिन और रात नाई कटी। हाँ, मजा आई, खूब बढ़िया, खूब बढ़िया, खूब बढ़िया। जिज्जी बड़ी दिमागदार बनाई है, उनके बिटिया तब्बे नीक है। अच्छा सुनो, अब तुहाँ हम सुनाए दिहन खुशखबरी, हाँ? अब तनी हम खेते वते कोर टहरी आई, सुनित है धाने में अपने खैरा रुआ लाग गा है। हाँ, डराव परी, वहू में सारे में दवाई ववाई लागत है। अच्छा जाओ, जैसन होई डराए दियो, का करे का। हाँ, वह तो। अरे दादा, हम बहुत निहाल है, हमरे बिटिया के तो जैसे चाहत रहन वैसा जोड़ा लागी। अरे ये माजत रहन गिलासवा भगनवा छोटका, तो ओके देखन भैंसिया जोरे जोरे चिल्लाए लाग, तो ओका लेके चली जाने बाल्टी पानी पियावे। अरे सुना सुना जीजी, खुशखबरी है खुशखबरी, बिटियन के अपने दोनों बियाह तय होई गए। अरे ऐसा कैसे तय होई गए? हमरे तो कानो कान खबर नाहीं चला। अरे बाप रे बाप, अरे लड़कवा लड़कवा कैसन है दादा? हे जीजी, तू बहुत होशियार बने के कोशिश ना करो, मने तोहरे देखत एक जने पोलियो मार दे, सब कुल जिम्मेदारी इनके ऊपर आइ गए, हमरे भतारे के। तो जब कुल जिम्मेदारियां लिहे है, खर्चा बर्चा कराना, तब तो नाहीं कहती कि हमरे मर्द के दवाइयां पैसा लगावत है, पूछ लियो तू कब्बो बाबू केतना लागत है, ओकरे दाई तो नाहीं पूछती, गुमुन्नी मारे रहा लियो। और जब वो अब बियाहवा ही रथ हो करत है, तो कहती हो, हमें कानो कान खबर नाहीं चला। हाँ जीजी, जब तुम्हें नाहीं विश्वास है दादा, तो तू अपने बिटिया का अपने ठाई करो, हम अपने ठाई। अरे दादा, हमार कहे मतलब बिल्कुल ना रहा जौन तू सोचे लगो। हमार कहे मतलब ई है कि मने लड़कवा कैसन है, तनी हमहू देख सुन ली, बोल बतुआई ली, व्यवहार व्यवहार तर तमीज है कि नाहीं है, बड़े बड़कस के बातचीत कइ जात है और का। तनी कुछ धनो दौलत हल्का फुल्का होए चाहे कि नाहीं अब के जमाना में। ए जीजी, जहाँ जेकर जौन किस्मत रहत है, तहाँ तेकरे दिमाग में तहाँ बैठा उठत है, जैसे लग लाग जात है, जानियो। और रही बात जीजी दादा, अगर ऐसे बिटिया बेटारो बैठाए रहबू तो दिन ब दिन देखा तू महंगाई बढ़त है और पूरा अलगे हो जाइए। तुहा बैठाओ के दादा, तो तू अपन बैठाए रहो, तू कुच्ची में कुच्चा बहुत करत ही, जवान जट्ठा पुरान पट्ठा करे, ताको निहारो वही बिटिया का अपने। अरे दादा, ई कुल ना कहा, तनी सुतार बिटिया हमार ही। हाँ, बड़ी सुतार तहार, मने अपने काने सुने रहा ही खटिया का लंग बैठ के हमरे बिटिया से पूछती तहार के सरैया, तो कहा तब अब बाऊ जब तू खोदत थी तो हमार बिटिया कहे कि हम लव मैरिज करब। ऐसन ऐसन बात कही दादा, अब दोनों मुँह था अपने अपने कुल मिली अपन अपन बतुआ थी ना, कहूँ हेरा है ना सुना है, तो दादा हम कहला हेरा हार के फंसा दी अपने अपने बतुआ। अरे, तो उमिर समय होइ जात है, तो बिटिया तनिक बतुआए लेती है, और बतुआए का क्यों खराब होइ जात है, इतना तो बिटिया कहबे करिए। तो जिज्जी हो जाओ दादा, जहाँ मन कहे तहाँ अपन हेर वेर के करो। हम तो बाऊ, ऐसो हमरे बिटिया के पटरी आए गए, हम कह देत अपने के। अरे, तो काहे कहत हियो, तोहरहू खियरा है, तो जब हमरे खियरा है, तो हमहू कह डारब, का करे खा दादा। सही बात है, तोहरे मर्द देखत हैं घर दुआर, अब हमरे एक जने अपाहिज होई के बैठे, तो हम कहाँ मेहरारू होई के दादा हेरे सुने जाबे। अब वही तो कहियो है कि लड़कवा से हम मिल लीत, बतुआए लीत, देख लीत, कैसन है, कैसन नाहीं। अरे चलो, अच्छा, कौनो बात ना है, जब तोहरे ही कुल संभारे हैं, तो अब हम भरोसा कइ के, जहाँ हमार दादा कहबो, तोहरे लोग वहीं कह देब अपने बिटिया का। हाँ, जब अपार ही बारे हम कहन कि ऐसे कहूँ व्यवस्था होइ जा तो मिल ली, बोल बतुआ ली, लेकिन अब जब कहा थी तो तोहरे ही लोग जहाँ बताओ दादा, तहाँ कह दी, का करे खा, जौन किस्मतिया में होई तौन अपन जैसे जइहे दुख सुख कटिहे और का। हाँ, तो यस कहो कि जौन जेकरे किस्मतिया में होई अपने हिसाबन दुख सुख कटिहे, तब तो ठीक है। अब तोहरे पटरी आएगा, हमरे पटरी आएगा है, अब ब्याह कर डारे खा। जात है, तनी भूख लाग गए, कर खाई ली। अरे वही टड़वा पहिया मुरई खरीदन है, आ रहा 2 रुपये का धाने से तिलाई लिहन है, मुरैया लई है। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, दादा कुल जिम्मे नहीं लोग के है तो किया चला जबरदस्ती करे, जब मजबूरी है अपन तो का करी। लाओ बर्तन उठाई ली। हाँ, जौन मुकद्दर में होई वह होई। जहाँ जेकर लिखा रहत तहाँ ते पहुँच जात। ज्यादा परेशान होए के जरूरत ना है हम, मुकद्दर से बढ़ के कुछ ना है। सुनो, हम जात हई ऑफिस, धंधा पे, सारे मजदूर हमार इंतजार करत हैं। अच्छा, अभी हमार नवा नवा शादी भा है, तोहें कुछ दिन छुट्टी पर रहे चाही घरे, ई तो बहुत गलत बात है। अरे यार, तू बिजनेसमैन के घर में आए हो, कारोबार ठप्प होइ जाई है तरीके से। सुनो, तो हम्मे कती एक ठो रजवाड़ा झुमकी बनवाए दियो। अरे यार, का बताई, हमार मजदूर लोग आके बैठा हुए, तो रजवाड़ा झुमकी सूझत है। और रही बात यह साइत हमार कारोबार कुल एकदम जान लो बहुत ढिसमिस चलत है। अब की बहुत तगड़े में घाटक सौदा लाग गया है यार। हर बीच लॉकडाउन में बहुत हमरे लोग को, जान लो कि मने का बतावा, जब पनप गए हैं एकदम। लॉकडाउन में एकदम घाटा लाग रहा, फिर कोविड के कोरोना काल में घाटा लाग, और कि तो अब यार बीच चलत है यार, बहुत मामला कुल उतना कमाई ना हो पावत है। हम्मे कुल से मतलब ना है, दुई मंजिला घर, घर द्वार फर्स्ट क्लास, लड़का बिजनेसमैन, सुंदर उंदर देख के पापा हमार ब्याह करे रहे। हम कुछ ना जानित, हम्मे रजवाड़ा झुमकी लाई दो, हाँ। अरे अच्छा यार, अच्छा सुनो, कंपनी हमार कारखाना एकदम बढ़िया जम के चल जाए दियो, कि जाने चल जाए अच्छे से, अब आयु तू, तो रजवाड़ा झुमकी तोहार बन जाई। हम भाई कुछ ना जानित, पहले जौन जमा पूंजी उंजी हो, वही बनवाओ। हे यार, तू कैसन पत्नी हो जौन पति का मजबूरी ना समझे? एक दिन तू मर के खत्म हो जाबू, एक दिन हमहू मर के खत्म हो जाब यार। कहू के जीव का इतना खैहस ना करे के चाही, झुमकिया लइका ना ऊपरा जाबू, आखिर धई जाबू यहीं को पहिनी। चार दिन का जिंदगी है, तू हमार दुख सुख समझो, हम तहार। हम जात हई, खामखा ही अभी रजवाड़ा झुमकी उमकी ना मांगो, अगर अच्छी पत्नी हो तो। इनसे तो नदी गाड़ू हैजा गाड़ू झुमकिया लइके रहा। बताओ ले, हम तो मन का लड्डू काटत रहन कि हम अच्छे घर में जाइत है, जाब जैसे तैसे खाब झुमकी बन जाई। इनका हैजा गाड़ू हमरे उतर कंपनी कारखाना बैठा जात है। जब तक पीता नहीं हूँ ना, तब तक जीता नहीं हूँ। अरे बाप रे बाप, ये का कुल हमरे साथे होत है? देखो हमरे चाचा के लड़की कितने अच्छे घर में पड़ी है। एक तो ओकर किस्मत इतना बढ़िया रहा, टीन और दिवाली की ईंटा देख के हमार बियाह भय रहा कच्ची मिट्टी में। बाप रे बाप, ऊपर से पियाऊ निकल गए, अब हम का करी? अब हमरे तो जीवन में ना आटी। क्या जानू, लाल छड़ी मैदान खड़ी, क्या खूब दिखी, क्या खूब दिखी। अब गोरे गोरे गालों पे काला काला चश्मा ले लो जानेमन। अरे बाप रे, लाओ बोतल तो। अरे यार, बोतल दो, पीता हूँ तो जीता हूँ। नहीं, हरगिज नहीं। देखो, ये कुल बहुत खराब चीज हुआ। हम का बताई तुम्हें, तहार घर तक ना पलस्तर है, नीचे ना पलस्तर है। देखो तो धूरी माटी में खड़ी है, ऊपर टीन है, छत लदाव ना आटत है, और ये कुल ना करो, ये बहुत गलत चीज है। तो यार, जिसके नहीं अटता है, वो पीता है। नहीं सुनो, देखो, पिए में 100-100 रुपया रोज खर्चा होइके महीने 3000 बैठ जात है। खाली साल भर 3-3 हजार रुपया बटोर के देखो, कितना हो जाई। मान जाओ, ये सब बहुत बुरा चीज हुआ। अब ऐसे घर जानत हो, बर्बाद हो जात हो, घर में कलह अलग होत है, लड़ाई झगड़ा है। ई जेकरे घर में दारू, तेकरे घर में कलह झगड़ा, एका जान लो। एक एक रुपया, एक एक रुपया संयम से बचैबो तो बहुत कुछ कइ ले जाबो भविष्य में। और जानत हो, रोग, ऐसे रोग के घर धइली हुई पेटवा में, तरह तरह के रोग दारू वालन के हो जात है, पेट संबंधी। और ऐसे कुल हो जाई तो हमरे कहाँ पैसा हम दवाई कराए, विधवा होइके जवाने बैठ जाब। तू तो मर जाबो, हाँ? हमार कैसे कटी? तुहे हमें बहुत मजा आई कि तोहरे मेहरारू सब मजा लिए? अच्छा यार, तो ऐसा है ना, फेंक दो बोतल, बोतल फेंक दो, आज से हम दारू को हाथ नहीं लगाऊंगा मेरी जानेमन। हाँ, ऐसे समझ से काम लइका हो, हम जैसे कही, देखो, घरा सोना हो जाई, रतन हो जाई, दुनिया तुम्हें सलाम करी, सब इतना बड़ाई तहार करिए गाँव वाले, जानत हो। चलो ना, एक ठो सिलाई मशीन ले दियो, हम वही से कपड़ा उपड़ा सी के घर का खर्चा अच्छा चलाई। हाँ, यो हम दारू वारू छोड़ दी, रुपया बचाए। नाहीं तो सही यार, कौनो रोग धइली तो पैसा नाहीं रही, मर जाब तो तहार का होई? तहार का होई कहत हो कि चार ठो लुक्खा ऐसे घर के अगवारे पिछवारे खड़ा होइके सीटी मरिहैं, जवान हइये है। और तू चाहत हो कि तोरे मेहरारू कैसे कुल गत हो, दुनिया हंसे। बाप रे बाप, बहुत सही बात कहू, कतई हाथ नहीं लगाऊंगा मेरी जान। अब देखो हम बूंद बूंद से घड़ा भरब मेरी जानू, एक ठो गाय लाए दूध बेचब। हाँ, कुछ ना कुछ करे के जरूर है। चलो अच्छा चलो, चिंता ना करो। बहुत मजा आ रहा है डार्लिंग, आओ तुमको भी पिलाऊं। अरे बाप रे बाप, ई तो तू दरुइयो रुइयो पियत हो। अरे बाप रे बाप, दुई मंजिला घर दियक के पापा हमार ब्याह करे रहे और दीदी के निराल दारू बाजक साथे करे रहे और वो हमरे मुड़े फाट पर आई कुल। हियाँ लाओ तो, पटक दे भाई, सब फूट जाई। अरे दो मेरा दारू, नहीं तो उसी बोतल से उठा के तुम्हारा माथ फोड़ूंगा। अरे बाप रे बाप, हम का करी रे बाप, ये तो बेवड़ा निकल गए। अरे तो जिसको तुम्हारे जैसी पत्नी मिल जाएंगी वो बेवड़ा नहीं निकलेगा तो क्या निकलेगा रे? अरे मने कस तुहाँ पत्नी चाही? तू हरदम मांगती है कुछ ना कुछ रे, कभी कहती है कि हमको रजवाड़ा झुमकी चाहिए। तू जब टेंशन देगी तो मैं पीऊंगा नहीं, गम को दूर करता हूँ, तुम गम ही गम देती है। हाँ, बस पिया लगा और ना बचा। जब तू झुमकी मांगी और वो नहीं रजवाड़ा झुमकी, तब हमको ऐसे टेंशन हो गया। एक तो कंपनी हमारा बिजनेस ठप्प है, घाटे में चल रहा है, दूसरे तुझको झुमकी सूझा है, तो मैं दारू पीने लगा। अब मैं खेत खलिहान घर द्वार सब बेचकर पीऊंगा, पीऊंगा तभी जीऊंगा, और नहीं पी पाऊंगा, जिस दिन नहीं पाऊंगा उस दिन मर जाऊंगा। अब हम का करी, हमार करम फाट गया। अरे बाप, तुहे तो जैसे जैसे जान पर से कोनो गम्मे ना यार। 10 दिन होई गए बिटिया फोन ना यार, रोज फोन पर हाल चाल लेत रहन, हमार जीव नाई लागत है। सुनत हो, तुहे जैसे सांप सूंघे हमार जीव नाई लागत है, 10 रोज होई गए बिटिया फोन ना आए। अरे यार, इतने बड़े घर में ओकर शादी कई दिया है, ओका वैसे नाई टाइम मिलत होई, चाय नाश्ता हरदम ओकरे घर में बना करत है, अच्छा अच्छा चीज। वही कुल मा बाझ बाझ रहत होई, सोचत होई कि अब धीरे धीरे अपन लाइफ और बनाई, अच्छे से अपने परिवार में रही और मम्मी से फोन फान पर तनी बात कम करी। सही बताई तो हमार तनिको जीव नाय लागत है, हम तो हमरे जैसे अमल परि गया है। जब तक हम बिटिया से झूठ बतवाए ना लेत रहन, हमें चैन नाय रहत रहा। अरे यार, जब इतना मोहात ही, चलो बिटिया से मिलवाए लाई, चलो, चलो मिलवाए लाई तुहाँ। सही है, हाँ, हम बहुत खुश हो गए। हाँ, का करे का, जब इतना मोहात ही बिटिया से, चलो मिलवाए लाई, हमें कौन हुआ है? अरे दादा, चलिए अपने बिटिया के घर देखत पाए। हाँ, बहुत खुशी होत है। तो उठा। हाँ, हाँ, उठित है। चलो, इतना इसी बात करती, सीधा कह देतू कि जीव नाई लागत है, चलो बिटिया से मिलाई दियो। कहन के जाने कहते कि का जाबू बिटिया के यहाँ। ई कुल अब नाई को देखा, तब सब जात है मिला उला बिटियन से। चलो। कहो, कहाँ से आए हो तुम लोग? अरे, तू हो क्या है? ये हमरे दामाद का घर हुआ, अपने दामाद के यहाँ आई। अरे, तनी ठीक बोलो, के जाने हमरे दमदुम नौकर ओकर हुई। तो नौकर से कहूँ ठीक बोल जात है। अरे, काहे नौकर नहीं मनई हो तो रहो। भैया, तनी हमरे दामाद का बुलाओ और बिटिया तक हमरे सनिया सा पहुँचाओ कि उनका मम्मी पापा हैं। अरे, कैसन तहार बिटिया दामाद उनका मम्मी पापा हैं? अभी हमार घर हुआ, हम यहाँ घर का मालिक होई। देखियो, तुमसे पहले कह रहे, सोच समझ के बोला करो। तू नौकर कहत रहो, घर का मालिक ठहरा। अरे भाई, हमरे दामाद का घर हो, हम देख सुन के बियाह करे रहनी, हमरे दामाद का घर रहा। अरे, तो जब तोहरे दामाद का घर रहा तब रहा, अब तोहरे दामाद का घर नहीं, अब ये हमारा घर है, हम इस घर के मालिक हैं। अरे, तो वैसा कैसा? ओ, उहे जाओ देखो, उहे बस यहाँ दोनों जने। तोहरे दामाद घर बेच दीन है, हम खरीद लिहन है। हाय रे दादा, ई हवा हमार बिटिया बैठी बा। अरे हे हमारे बेटी, आई थे दादा, देख कर आवे लागत है, काहे दमदा घरा दुआरा बेच डारी। अरे बाप रे बाप, मने वो घर दुआर काहे बेच दिए? तनी बढ़ो, बढ़ो, आगे बढ़ो। अरे हमार बिट्टी। अरे हमार बिटियावा। अरे हमार मम्मी पापा। अरे हमार बच्चा रोवे गावे के सिवा और कुछ बोलो करे जब फाटत है बहिनी, कैसा से तू छपरा कुच्ची में रहत हियो। हे बहिनी, चूल्ही अब कैसे बनावत हियो खानवा? सुने रहन बड़ा बड़ा मनई के यहाँ तोहार बियाहवा करे रहे पुतहु। अरे हमार बिटियावा बोल, कुल तोरे साथे कैसे होएगा बच्ची? उतना दुई मंजिला मकान देख के करे रहन, काहे बेच दीन दमाद राम? पापा, उनका तो पहले दमाद राम नाव ना लियो मुँह से। इतना पियत रहे, पियत रहे, घर द्वार कुल बेचे लगे अमल के आगे। कंपनी बेच के पी डारे, घर बेच के पी डारे, हमार कुल जेवर गहना बेच के पी डारे, हम छपरम रही था। हाय रे बाप, करम फाट गया। हाँ। अरे यार, तू बड़के भैया के बिटिया के बियाह दारू बाजे से कराए देरू, तोहरो निकरि गए। वही कुल का हमें लागत है पाप हुआ। जैसन करनी तैसन भरनी तो नाय होई गए यार। अब भागो भला बा, कहाँ बात कहाँ पियल दिया बीच में। रजवाड़ा के यहाँ बियाह रहे हो, वह ले आवत है दहिजरू पूत है, दमदू हमरे। गरिए सब दमाद के पूजा ला, हम गरियाई बना दहिजरू का। वही लायक हम तो गरिए बनाई। अरे पीता हूँ इस गरज से कि जीता हूँ चार दिन। दारू ने मुझको अपना दीवाना बना दिया। घर बेचा, द्वार बेचा, बिजनेस भी लगा दिया दाव पे। मेहरारू बची है, उसको भी बेच कर पी जाऊंगा। देख लो बाजो, तू नाई छोड़ो, हमार मम्मी पापा हैं, ना नमस्ते ना प्रणाम। अब अच्छा वह नशा म बूड़ा तू तिरा था, वह का जाने के हो के इज्जत करे। कहो मने, ई तुहा का होई गो हो? सोना इस बिटिया अपन भेजे रहन कि तू पियो? हाँ, बोलो दियो जवाब हमरे पापा। देखिए, इसमें मेरी गलती नहीं है, तुम्हारी बिटिया मेरा जीना हराम की है, और जिसको ऐसी औरत मिल जाए, वो आदमी पीटा है, पीटा है, पीटा है। देख लो पापा, देख लो इनका। तुम्हारी बिटिया हमसे रोज रजवाड़ा झुमकी, रजवाड़ा झुमकी करती थी। मैं इसको झुमकी नहीं दे पाया तो ये मेरा जीना हराम कर दी थी। फिर मैं टेंशन से दारू पीने लगा। इसको जेवर गहने से प्यार है, मुझसे नहीं। इंसान को इंसान से प्यार करना चाहिए। एक दिन इंसान मर जाते हैं, बिछड़ जाते हैं, लेकिन ये जेवर गहना रुपया पैसा से प्यार करती है। इसके इसी गम ने मुझे दारूबाज बना दिया। मजा आता है, पीता हूँ जब तो जीता हूँ। चार दिन नहीं, 400 साल जीऊंगा। चुप रहो, तू पियत पियत मर जाबो का, 400 साल जीबो? कहो बहिनी, तोहरो गलती है, तू रजवाड़ा झुमकी का करे मांगे लाग रही, बिना झुमकी के रह जाती हूँ। अब अच्छा तोहरे खाए पिए ना आटत रहा, मने आराम से खाती पीती रहती, नीक सुख दमाद जी रहे, जिए देती वन है। जितने मर्दे खोखला करो, उतने वो खोखला हुआ चला जात है, टेंशन दिहे और पीहे, खत्म हो जाइए, तार जिंदगी बर्बाद हो जाई। रह लिए होती दादा बिना झुमकी एक तू, कै ठू हम झुलाए है, हमें देखो, एको जेवर गहना तोहरे बप्पा तक कुल नाय मनवा है, तो हम जियत नाय है। काहे मम्मी इतना कमात रहे, धमात रहे, तो हम कहन कि हम झुमकी लेब तो लेब। हाँ, हाँ, हाँ। देखो, देखो, इसको खाली जेवर गहने से प्यार है। का बताई बच्चा, तू अपन कुल बिलवाए दियो, हम अब का, हमरे कुछ सूझत नाय है। या बहिनी, का तू अब इनके साथे रहबू जब ये होश चेत मा रहबे नाय करता? तू तैयारी वैयारी अपन बनाए रहो बच्चा। हाँ, और हम जाई तनी तोहरे बड़के पापा के बिटिया के लगे तनी मिल आई, थोड़े दूर पर उन्हों बिहाल ही, उन्हों खाल चाल लई आई, और वहाँ से जब लौटे लागब बच्चा तो तुम्हें ले आई चलब साथे। हाँ बच्चा, जब अइले है तो उन्हों से जाई भेंटवाई दिहन है, वहू घरा होइली, तू तैयार रहो, तब तुम्हें लिए चलब घरे। चलो नैहरे रहो अपने। नदी गाड़ू, हैजा गाड़ू, आज हमरे नैहर ना होत तब हम का करित? अरे तो जाओ ना, कौन रोका है तुमको? जाओ, जाओ। मेरी पत्नी तो मेरा दारू का बोतल है, इसे पीऊंगा, पत्नी की याद नहीं आएगी। पीने वाले को पत्नी वत्नी कोई नहीं दिखता है। मरो तू ना, नदी गाड़ू, हैजा गाड़ू, तुमसे हम बतिया नहीं करेगा। या बहिनी, का बनावत हो? का बनाई था, हरदी नून डाल के रोज खिचड़ी बना खाई तो 2-3 किलो चाउर और बचा रहा। अब मम्मी हो हमार फोनो बेच के पी लीन दारू, कि हम तोरे लगे फोनो लगा ना कुछ बता सुना पावत रहन कि हम दुख में आई कि सुख में। अभी बीते आज 10 दिन होत, फोन बेच के दारू पी लीन हमार। अच्छा हमार बच्चा, तू खिचड़ी पकाए हो, कैसो खाओ, हम अब तोहरे बड़की दीदी से भेंटाए का बहुत है। का जाबू, उनका तो जानबूझ के दारू बाज लगे करे रहे, वनहु घात वही हमरे घात। हे उठो हो, देर ना करो, चलो वहाँ तनी भर घंटी बजाए, ओकरे बाद अपन बिटिया लेके चली। मिले मिला का हो, चलो कोटा पूरा कई आई। ना तो बड़की जेठानी है कहिया कि वहीं अपने बिटिया से मिलनी, थोड़े दूर रहा, हमरे बिटिया ना मिली, वरना जनते हो। चलो, चलो, हम तो कहता है, चलो मिल आई वहू से। हाँ दादा, हमार बिटिया इतने तकलीफ में होई गया, हम का बताए, हमार बहुत टेंशन हो। चलो दादा, वनहु मिल के तनी भर कोटा पूरा करी, हाँ। देखो, हमार मम्मी पापा हमें लेके जात हैं, अब रहो अकेले। अब जब तू सुधर जाबो तब हमार नहीं, नहीं, नहीं आए माँ। अरे अगर तुम सुधर गई तो मैं भी सुधर जाऊंगा, नहीं सुधरी तो ऐसे ही रहूंगा। हम नहीं सुधरब, हाँ। तो मैं भी नहीं सुधरूंगा, वाह, वाह, वाह। अरे मम्मी पापा हमसे आप लोग मिले आए हो, कोनो चीज खात पियत ना हो देखी था, खाली घरे दुआर झांकत रह गए हो। वहीं रोड पर मिले हो, पिछवारे घर पूरा टहरे घूमे हो, फिर यहाँ टहरे घूमे हो, तोहरे लोग एकदम हैरान हैरान या परेशान सा दिखत हो, काहे ना कुछ खावा पिया जात है? कुछ खावा पिया ना जाए तो हमार मन ना लागे यहाँ। अरे बाप रे बाप, ये अगवारिया पिछवारिया कुल बन के रपा रप होई गयो। तू तो कहत रहो टीने में बियाह आई कि कहूँ उल्टा पलटा तो ना बियाहवा कइ दिए रहो, दारू बजो हमरे बिटिया में मिल गयो निक्का है का? नाई यार, मने अब दमदवा नाई चिन्हत हिउ का? निक्का दमदवा बियाहे उतरा रहा तो तहार रहा, दारू बजवा एकर रहा, लटकल का मुंह बनाए के कैसो रात भर रोका रहा कि ना पिए बियाहे के दिने। हाँ, मने दमदो बदल उठा है का? ऐसन कहत हिउ। टीन देख के करे रहन यार, टीन पता नाई कैसे सारे इतना अमीर होई गए। अरे पापा मम्मी, बात का है, काहे हैरान हो? पानी पियो आप लोग। बहिनी, दामाद जी कहाँ हवन, देख लीत। वह तो आपन बिजनेस संभालत हैं, 20-20, 25-25 लेबर लगा है, तीन जगह का आपन कारखाना है, खुद का कंपनी। अरे बाप, जान परत अब धड़कन बढ़ी, मरी जाबी, कैसे हो? अरे यार, पूछबू तब पता लागी ना। हे बहिनी, कैसा है? छोटे से शुरुआत करे रहे, और आज यहाँ तक पहुँच गए। और चाचा चाची, आप लोग जानता है, इतना दारू पियत रहे, इतना पियत रहे, इतना पियत रहे, हम बहुत दुखी रही। और हरदम मोटिवेशनल बात कही कही और समझाई, तब उनका धीरे धीरे समझत समझत आँख खुला, कहिन तू बहुत सही कहा तू, सही बात है। फिर उनके दिमाग में बैठ गए, फिर वही मुताबिक वह एक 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 से मने हेतने से हेतना, हेतने से हेतना कई का आज इतना बड़ा बिजनेसमैन बन गए कि बिजनेस खड़ा करे हैं। ओ छोटी वाली बहिनी, कहो हाल चाल। अरे हमार बहिनी, ओकर हाल चाल ना पूछो, पूरा घरा दुआरवा कुल बेच डारिन दमाद जी, और पियत हैं दारू और चूल्ही पे खाना बनावत है, करका बटुला देगा, खाली हरदी नून डाल के हमार बच्चा खिचड़ी खा। अरे तो चाची, तनको टेंशन ना लियो, तनको टेंशन ना लियो, हम अपने कंपनी में मैनेजर बनवाए देब ओकरे दुल्हा का। और पिए लागे तो समझावे, और ओकरे देखो समझ जइहैं, जे समझदार बताते छोड़ देत हैं कुल। दारू उनसे है कि वह दारू से है, एक लात मारे दारू हो जाए। साला मनई चूसे वाला चीज ही कुल होए। अरे हमार बच्चा वह सुधर जाता है। देखो तू लायक रहू बिटिया, तू बहुत लायक रहू, तो तू अपने हिसाब से अपने पति का संभार ले गऊ, समझाए ले गऊ अच्छे से, प्यार से, और नफरत से समझावत ही। जब नफरत से समझाइबू, घुरबू, तरेरबू, मर्द मारे कत्ती, उकरे कत्ती आंख देखाइबू, तो वो मर्द नाई सुधरता। प्यार से समझावे वाले मर्द सुधर जाला। तू प्यार से समझाए होबू बेटा। अरे हमार चाचा, आज हमें बेटा कह दियो, हम बहुत खुश हो गए। हई चाची हमें मार दियल करत रही एक झापड़, हम बड़ी रहन तो हमें मारे, उ कोनो गलती अगर छोटइयस करत रही। अरे हमार बहिनी, हमें माफी दे दो, हम जानबूझ के दारू बजवा से तार बियाह कराए रहन, हमार उल्टे पिए लाग, तार सुधर गया। टेंशन ना लियो, हमें मिली है, हम समझाए, वो इतना बिगड़ल ना ही रहे, वो खाली अपने पत्नी से त्रस्त आए के बेचारू पिए लागे। हाँ बहिनी, रजवाड़ा झुमकी बोले मांगत रही जरा कटक कटक रोज। तो अब यह कुल तो कमी है, कमियाँ यह कुल है। ऐसे अगर कुल मेहरारू बिटिया करे लगे तो संसार चली? कितना गहना सब पहन पहन घूमत यहाँ हरदम, हाँ? जौन वो करे जा नोचे रही। रहे दो, हम जाब दोनों परानी के अच्छे से समझाई, बढ़िया घर सुधर जाई, चिंता ना करो। अरे हमार बहिनी, तो तू जाए समझाई दियो, मौका लेके जावे रहन घरे, लेकिन हम वो हालत हम ले जाब तो गौवा गढ़िया वहाँ से। नहीं, अरे बाप रे, भले चाची बताए दो, हम कतई ना ले जाओ, हम कल पहुँचब अपने फोर व्हीलर से, कल पहुँचब और दोनों जने कहीं ले आए लाइब, एक आध महीना खइहैं पीहैं, दिमाग सही रही, समझाइबे बुझाइबे और अच्छे से सब करिहैं खइहैं, चिंता ना करो, हम समझाइब। हाँ, चलो, चला जाए ना। ये बिट्टी कुछ है ना तुहैं देवे कत्ती। और बिटिया बेटारो हो का तोहरे के यहाँ खाई पी बच्चा, माफी दियो तुहूँ, हमहूँ माफी दियो बच्चा, हमसे बहुत बड़ा गलती हो गया, जानबूझ के तहार हम गटई काटे रहन। अरे चाचा चाची, आप लोग इतना कम किया गया कि कम से कम हाथ पियर कर पावा गरहा, आप लोग के बदौलत बारात गरहा, हमरे बाप के तो उतना औकात नहीं रहा, सब किस्मत से हुआ था, सब बाप महतारी जहाँ कहूँ कह दिया था, अपने किस्मत से सब अमीर बना था, गरीब बना था। अब टेंशन ना लियो, कल नए कहानी के साथ मुलाकात हुई। देखो हमरे साथे गद्दारी कइ गरहा, आज हम सुखी है।